कोई है घर में? के आ भैया? मैडम जी, आपके घर में कौन कौन है अभी? भैया, अबहीं हमरे घर में केउ ना है ना, सब परदेस गा हैं, हमहीं ही। चलो कोई बात नहीं, ये बताओ आपके पति का नाम भगवती गाड़े है? कौन है रे? ओ, गलती हो गई मैडम जी, वो आपके पति का नाम भगवती पांड़े है? हाँ, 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 हमरे पति के नाम है। मैडम जी, मैं चड्ढी फटी बैंक से आया हूँ। ई कौन सा बैंक है भैया, चड्ढी फटी बैंक? अरे, तुम्हारे पति जी जानते हैं इसको। और आपके पति जी इस बैंक से 10 लाख के लोन लिए हैं। आज तक ब्याज तक नहीं भरे हुए हैं। हाँ, लोन? हमरे बैंक वैंक से लोन ना आवत, वो किराना दुकाने से आवत है, सब चाट के पानी पी लेहे हैं। बहुत दोगला बाटी थी। मंगरू, पिता के नाम झगरू। नया नंबर। हेलो। हेलो। हाँ भैया, के बोलता है, कहाँ से? मैडम, SBI से बोलत ही। SBI से? मैडम, आपके SBI में खाते हैं? जब कहत ही भैया, हमरे सब घरहिन में खात हैं। ओहो, मेरा कहने का मतलब मैडम जी ये है कि आपके घर वाले के SBI में खाते हैं? जब बतावत ही भैया, हमरे घरहिन में बनत है, घरहिन में खात हैं सब, SBI ओसबीआई नहीं जाते हैं खाए, भुकवाए देत हा। बहुत दोगला बाटी थी। सखी सैया तो खूब ही कमात हैं। सुनत हा, कान खोल के सुन ल्या। जात ही राखी बांधे, कल आउब। और जौन भैया हरे का छेड़ी ओड़ी के ध्यान दे रहे। अरे जा भैया, ऐसे लागत हो जात यार, लौटबे नहीं करबू, एकदम से जात हुआ। जा, हम सबको देखे रहा। ठीक है, जात ही। का भा, काहे लौट गया हो इतना जल्दी? का करी, जात रहे, रस्ता में पानी बरसे लाग, रखिया गलि के। कहाँ से रखिया ले रहो भैया तू? जौने खनवा बनत हुई चूल्हा का। का भा, का परेशानी है? परेशानी डॉक्टर, अब भाई तो जान ला सब चीज ठीक है, एक परेशानी ज्यादा बा। का? अब तू सब छोड़ के कौनो दवाई जिन दे, खाली खांसी की दवाई दे दे बस। अच्छा। हाँ, जान ले। बहुत ज्यादा ही दिक्कत है। ज्यादा दिक्कत बा। ले, ये एक बाल्टी पानी में घोर के सुबह शाम पिला दे, ठीक है? खसियो पिला दे, बकरियो पिला दे। हेलो। अरे यार डॉक्टर, जानवर एक दवाई देता है, सोच ले इनका। और कितना कहा? अरे यार, खांसी की दवाई मांगत रहे, छोड़ा यार, इनके क्या दवाई न लीजिए, हटा। का कौन मूर्ख डॉक्टर है? खांसी की दवाई मांगे तो खसी बोकड़ी की दवाई। बहुत दोगला बाटी थी। जा, जा, जल्दी पैसा जा। हाँ, ठेला जिन, जात ही, समझा? जब बनौबे खाबे त पता चले। अरे जा, का हम बने खाने ले, का तू बता? हाँ, जात ही। पूछ लेते ही, पूछ ही का लगता। गुस्सा नहीं है, कहा सही से। आपके द्वारा डायल किया गया नंबर अभी व्यस्त है। काट दे रही है, हमको लागत है। हेलो। हाँ, का भा? अरे का भा, कुछ ना भा, तनी कुछ काम रहा बस, और का तो कर, पर तोहरे बिना हमारा काम रुकत ना है, चिंता जिन करो। तो काहे बारे करे? अरे एक जरूरी काम रहा, बस पूछे के रहा, उसे बताए दहूँ, तो आवे जरूरत ना बा तोका। कौन काम है, बतावा? अच्छा, हमका ई बतावा, चहिया में कै सीटी लगावत रहो? तो हिला डाला ना। दइया रुकना, ती ही सहूरत बने खाई लेवे। जितना लगाए पावा लगाए। बहुत दोगला बाटी थी। बजरिया जाता है का? हाँ, बजरिया जात तो ही। अच्छा जात है ना, तो मिठाइया तो बनाए नहीं, रखिया लेते आया, चली जाइए बिहान परम बान्हि आई अम्मी किहाँ। चला ठीक है, लेता हूँ। ले आवा, लेके आई रखिया। ले। आ गया? हाँ, ले। कै ठी लाए हा? अरे, कै ठी ना लाई, तौला के लाई, 100 ग्राम है। हाँ? 100 ग्राम? और का? कौन राखी अब मिले लाग वजन के हिसाब से? अरे, अब आप देख ले। ले फिर बांध ले। हेलो। और क्या लो?